जाना उस्ताद? हाँ। अब तू ट्रक चलावा, हम जात ही घरे भाई। अरे यार छोटू, का भड़कत है यार? पागल भा का, 10 लाख रुपया हमें ना देक बाटे, जाना कि नहीं आए? ये बात है, महू जल्दी चाबी मालिक के थमा दे, गाड़ में रह जाए यार, न चलाओ। हाँ, हेलो, हम आवत बाटी, ट्रक व्रक न चलाऊ। अरे यार, भड़कत का यार, महू जल्दी चला आवा। ट्रक खड़ी कर दे, या तो हुआ हुआ जिन करा, जाना कि नहीं? अरे यार, हम 7 लाख में बिजनेस कर ले। देख, हल्ला उल्ला जिन मचाओ, मालिक घरे पहुँची आई बाटी, अब चुम्मार चाबी थमा के चल दे हमसे घरे। चला ठीक है। और कहता हूँ यार, चिल्लाए लागत है एकदम। अरे यार, पागल भा का? पागल भा। अरे यार, पच पच छह छह गाड़ी हमार से खड़ी करके चाबी फेंक के सब चला गया। अब अरे यार, ये सरकार की व्यवस्था है कि बदल जाए, ऐसे चाबी फेंक के चला जाबा, हम तो खा के मर जाब यार। हाँ, अरे सब बात छोड़ा यार, नौकरी करी ना तो का। अरे नहीं भैया, ऐसे मत करो यार, इतना पैसा लगाए हम तो लूट जाब एकदम। पहले आओ, आओ बात के सामने बताई। लेकिन एक बात है से उस्ताद, का? मालिक बहुत बनाए हैं। अरे अपना ही सकते हैं ना, जन बनाए। हाँ। खरीद के देता सब बनावत है, ऐसे अब ना पता बनाए लागे, अब बनाई। पता लागे। ए सेठ, अना चाबी पकड़, तोहार गाड़ी चलाओ, अपने जाते अपने घर दुआरे। अरे ऐसे इमरजेंसी में चाबी फेंक के चला जाबा, हमार का हाल होए भाई साहब? अगर कबहूँ जानबूझ के लड़ी नहीं के छिनार, 7 लाख रुपये भरी, 10 साल जेल काटी, 10 साल जेल काटा, मेहरारू तो ऐसे दूसरे के गलती लेके जिन फरार करा हो जाए। जेल काटे के सजा। अरे नहीं बताओ यार। जब भगवान सही नहीं का कर भाई। भाई, जहाज ना चलबा गाड़ी लेके, लड़े ना, आराम से चला करा ना। इनका पत्थर करें, जल्दी लेके आओ, जल्दी लेके का करी मैं? ए यार, जब हम तो जाते भाई, तू अपन बतिया। अरे रुका भैया, मऊ चलता यार, को पैसे से लेबा यार महीने की। भाई मेरे मर गया, जाबा जितना रुआबा ना, सब घुसुर जाए। तो हाँ, पता लागे। ऐसे करा, तू योगी के बुला ले और अमित शाह के। मोदी करी ड्राइवरी, अमित शाह करी कंडक्टरी। उन्हें से जैसे जान उन्हें कब जाए ना, कुकुर बिलार देख चलाई इनसे। जाना, हम तो नौकरी वोकरी ना कर जाएंगे नहीं। पता नहीं चला गया हम जेल में, पता नहीं दूसरे को मेरे मार रख लेता। हम रख ले भाई, हम ना जा भाई। अरे यार भाई साहब, पहले बात सुन ला। ड्राइवर नौकरी के है, सेठ ना ये समझा। सेठ ना, पैसा लगाई। जेल जा भी जा, मेरे करे नौकरी। अगर मेहरारू तोहार भाग जाए, पैसवा रहे ना, हाँ। मेहरारू कमी ना रहे, समझा, बहुत मेहरारू मिल जाई, समझा। अरे 10 साल बदवा का करबै? अरे 10 साल। अरे तो जवान स्प्रिंग हमारा टाइट रख लो, ढील हो यार, का हाँ, मेहरारू नहीं कमो। यार, इतना गंदा, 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 भाई, गंदा का बोलते हैं? अरे जब ट्रकिया में चला जात, मेहरू के रखाव तो तब। अरे 2-3 दिन खातिर बाहर जाए थे, 10 साल थोड़ी जाए थे, 10 साल में मेहरारू के दूसर के रख ले। जैसे 2-3 दिन से 10 साल समझा। हाँ, 10 साल में से एकदम वो हो जा भाई। कौनो बात है, पैसा कौड़ी दे बस बंदा चूरन खाए पड़ जाता। इंजन पानी कम दे लागे। हाँ। इनका पता ही नहीं बे। पैसा ना लेता है, तुम्हें घर बैठ के इंजन पानी देवाओ फिर ना। तोहरे तो मेहरारू है यही ना, ये मेहरारू क्या क्या अंगना जनबा तू? हाँ, बिना मेहरारू कहा तूने। हमारा अगले साल बियाह है, अरे यार, पैसवा रहे, मेहरारू कमे यार, भैया, अरे समझा कि ना? का चाहता, दूर रखी हम। गाड़ी हमार खड़ी कराए दे। का हाल होए हमार? तबे तब यार, मेहरारू कमी ना, ये लागत बा। हम समझ गए ने? समझ गए। अरे बच्चा, पैसा फेंका, तमाशा देखा, टेंशन जिन ला। मेहरारू लड़की हमरे कही दे, अला चाबी या गाड़ी चलावा। मन्ने हमसे जाए गाड़ी चलावा, तुम मेहरारू से मजा मारा हमरे यहाँ। ए, बात ना ये सुन ले। बात ना ई ये जौन फंसाई रखे हमका ना, अब केरी अगर ई गाड़ी चले लाग, हाँ। लौंडा ड्राइवर हम रखबे नहीं करब। बुढ़ापा रखे हमसे जाते ही। हमरा से देना जो बंगला फंगला लिखाई ले बाटे, हाँ। बंगला यार। ढाबा चलता है, 10 ट्रक चलाई लाग तोहार। फ्री में, फ्री में सब चला जाना। फ्री में। हमरा ही सब देना, अब पता लागे कइली है। ढाबा उबा चलो देखा था हम। हाँ। जात है। जात है, यही हिसाब कइ दिया मनई कि नहीं? हिसाब, केस हिसाब? जवन गड़िया चलाए बाटी, ओकर गाड़ी हिसाब। चले, पैसा मिले ना, ना मिले, जो खड़े खड़ ले। आई यहाँ पैसा। फिर सोचे रहा, चक्का खोल ले जाब। टेंशन जिन ले। आया। अगर आपकी गाड़ी देहन चलावे के, कुल तेलो वालो कुल बेच लिया। बेच लिया जाए। गाड़िया मार के माठा पिया देब। तब पता चले। रुआब झारता खूब ना।